जीजी, या दैया कहाँ चलबू जितिया माई पूजे? अरे दखिनाही, कहाँ जाब का कहाँ? जहाँ हर साल जाइत है, अपने उही चौराहवा नकवा पे, उही। अरे बढ़िया करत हू बड़की जीजी, जौन चौराहे पे चलत हू पूजा करे। चौराहा रची दूर बा है, गाना बजाना के साथ नाचत कूदत रची चला जाए, नाचत कूदत के आवा जाए। अरे ललका जीजी, गजब याद दिलाई देहू। पर साल बड़की जीजी जब पूजा कैली निभा चला चला, नाचत कूदत के जौन हम सब आवत रहे, और बड़की जीजी के साथे जौन भर रहा, याद बा तोके? गजब एकदम मजा आई रहा ना। बहुत मजा आए रहा रे दखिनाही, हमरो याद बा, हमरो। पाई गइन बूढ़ा मजा, देखा, पाई गइन, दांत निपोरे हैं, ही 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 करे हैं बुढ़ाई दैया ले। जा ए दखिनहा भतार काटो, गड़ा बात तू उखाड़ देथू। ये देखत नहीं हमरे बुढ़िया के, बुढ़ाई दैया बत्तीसी देखावत ही ही आता है। अरे बड़की जीजी गुस्सा जिन कर दू, तनी माफ कर दू हमके, हमरो याद आई गवा। पर सलिया नहीं है, ऐसे जिन चली जाओ दूसरे के घरे। ए हमार मोटकी पतोहिया, तनी होश चेत में होई के नाचा कूदा कर। पर साल नाचत कूदत रहे, चली गए पूरब टोला उन्हन के घरे, उन्हन के यहाँ पहुँच गई रहे। जब याद आए, तब आधी रात के घरे तई आए वापस लौट के। अरे हमार सासू अम्मा, हर साल ऐसन गलती थोड़ी न होए। अगले साल नाचे में मगन होई गए, कब उन्हन के साथे उन्हन के टोला में चली गए, तो हमें पता ही ना चला। अरे बड़की जीजी, कुल बन गवा ना कि अबे कुछ और बाकी बनावे के? अरे बन त गवा हो ललका जीजी, देखत नाई हो मार एकदम बनाए के कुल गांज देहे हैं। मार गोझिये बनाए हैं, ठेकुआ बनाए हैं, और खोआ वाला गोझिया बनाए हैं, मैदा वाला, आटा वाला गोझिया बनाए हैं, गुलाब जामुन बनाए हैं, उजरका रसगुल्ला बनाए हैं। अब कतना चाहे हो, मार एकदम प्रसादे प्रसाद तो बनाई ना है बड़की जीजी। हे दखिनाही हे, ज्यादा नजर टोना जिन लगाओ, तोर आँख वैसे कातिल बा, जौन चीज देख ले तो ओमे नजर टोना धंसी जात है, जहर हो जात है जहर तोर नजरिया। ई ले चलते हम चढ़ाउब और एकरे बाद सबके घरे घरे प्रसाद बांटब और जे खाए ओके कौनो दिक्कत परेशानी हो जाए तो हमें आए कुटबो करे, कहे कैसे नजर टोना लगाई के देहे बहाई और दिक्कत परेशानी हो जाए ओकरे घरे तो का हाल होए, हमें गउँवा सब निकाल देही। हे बड़की जीजी हे, आज तो कह दू लेकिन दोबारा कहू जिन, जब ऐसे बात रहा काकरे हमके बुलाई लू कि दखिनहिया चल बनवाई ले, हैं? हम तोहे नजर टोना ही देखात है, नजर टोना लगावत है। हम कबो खाए नाहीं है कि देखे नाहीं है आँखी तोहर गोझिया, बड़की गोझिया वाली भई हो। एम्मा कौन समझे वाली बात बा रे दखिनाही, कौन समझे वाली बात बा? तोर नजरिया तेज बा, पूरा गउँवा जानत है, गलिया बगलिया सब जानत है, ते नजरही टोना ही बा है। देख ला महतारी, तोहू बैठी हो, देख ला और सुन ला। अब कब्बो बुलावत जाबा ना, तो कब्बो आउब ना, जौन हमरे ऊपर झूठे कलंक लगावत जात हो। करे मोटकी, मने ते बहुत जल्दी एहसान भुलाई जाते हैं। कब के आके बैठ के बनवावत है, तब ना नजर टोना लगा। अब बनवाए भाई तो नजर टोना लगत है, ओके उल्टा सीधा कलंक लगाई रहे ओकरे ऊपर। अरे हमार सासू अम्मा, चुप रहा, चुप रहा। अब ना कुछ बोला हम तोरे दखिनहिया, चुप रहा, कुछ ना कहब। ए बड़की जीजी, हे गोझियन जुड़ाई गए हो तो डब्बा उब्बा में भर दे, नहीं मेहराई जाए। अई हाँ रे मोटकी, जुड़ाई गए हो तो भर दे, नहीं मेहराई जाए। अरे सासू अम्मा, अबे थोड़ा बहुत गरम बा है, भर देत है, वहाँ टेंशन मत ले। अच्छा तो ठीक बा, हम जाते तनी अगलिया बगलिया सबके सहेज देई कि पूजा हुए वहीं चले बा है, तो जाई ना मोटकी, ठीक है? अच्छा ठीक है सासू अम्मा, जा, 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 जल्दी आओ सबके सहेज के, और टुटलाए के यहाँ जरूर सहेज दू, नहीं पर साल की नैया ओरहन देही, और खरपतू बब्बा के यहाँ सहेज दू, के दू सबके आवे के बा है। अरे मोटकी रे, हम जात है, तनी जल्दी के उतलैली, नाहीं हुई रात हो जात, बड़ी भीड़ हो जाए। ठीक है सासू अम्मा, हम जल्दी करत है, झटपट कुल तैयारी करत है, तू जा। हाँ बड़की जीजी, चला जल्दी जल्दी तैयारी करा, और तोहू तैयार उयार होवा, चला, चला, नहीं बड़ी भीड़ हो जाए, रात हो जात है एकदम। तो दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज्यादा से ज्यादा हमारे चैनल पे सपोर्ट करिएगा। जितिया माई आप सभी के मनोकामना को पूर्ण करें।